चला, आवे के हो लड़कवा का। माँ कमिंसर। पूरा स्कूलवा में हल्ला चला है, माई कमिंसर करता है, आइके हमरे कोरवा में बैठ जा, तब बोला कमिंसर। बदतमीज कहीं के। एक तो ले बनते मेहर अधिकारी, बनते मेहर अधिकारी, ये दादा हमके दिहलस बिसारी। बनते मेहर अधिकारी। No, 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 no. का कही सरकारे को, पता न कौने स्कूल हमार तबादला कइ देहे यहाँ। कौने गाँव में जौने झाली स्कूल हमार तबादला कइ देहे यहाँ कि अब लड़के चली देखी कैसे हैं, जे बहकी आवे जाए के रोड यस बा, तो लड़कियों ऐसे अगर मिल जइहैं, जान ले हमार तो मास्टरई तरी जाए। यही की नक्शा वही की, चला देखी थे। लागत बा उहे स्कूल देखात बाटे। अब अगर आज लड़के अनवादी करे होइहैं, तो यही के मारा जौन छड़ी लाए ही कान्हे पे लाद के लइके एक एक जने के मारब ना, हथवा हथवा लाल होइ जाए। हम ऐसन वैसन टीचर ना जाने, हम बहुत दूजे किस्म के मास्टर हई। चलते हैं, देखते हैं फिर का होत है आगे। चल बे जल्दी जल्दी, ना तो नयका मास्टरवा अब मारबो करे, देर होता है ऊपर से। बड़ी छड़ी लेके आए आज कहे रहा। हाँ, चल। कहो लड़कियों, ई बतावा। हाँ सर जी। एक लड़किया वही ना आए बा। हाँ सर जी। कहाँ रहि गया उ? बहुत छूट होए रही होई। चला ठीक बा, आवे दे वहू का, तब पढ़ाई शुरू कई जाए। तब तक कापी किताब अपन अपन निकाल ले जा। सर जी, कौन वाली कपिया निखारी? कौनो निकारा राजू, हिंदी, गणित, अंग्रेजी। अब तड़कई के नौकरिया, जाके कीन लिहा तू बजरिया कुसुमरा, सड़िया राजा जी। लागत है मास्टरवा आइ गए बा, बड़ा दमा कुटाई होए। तो लड़कियों, स्कूल में तोहे सबका पढ़ाई शुरू कई जाए? हाँ सर जी। पिछली बार का पढ़ाए रहेन है, का खा गा घा अंगा। चला आवे दहु लड़किवा का। माँ कमिंसर। पूरा स्कूलवा में हल्ला चला है, माई कमिंसर करता है, आइके हमरे कोरवा में बैठ जा, तब बोला कमिंसर। बदतमीज कहीं के। एक तो लेट आते हो और दूसरा फिर बोल रहे हो माई कमिंसर। चलो बैठो सही से। Sorry sir, sorry, sorry, sorry. Sorry, sorry. आपन आपन किताब सब निकाल ले जा। हे, खड़ा हो। हाँ सर जी। तोहार का नाव बा? अनुराग। अच्छा, तो दुई पहाड़ा सुनावा। दुई का दुई, दो दूनी चार, दो तिया छः, दो चौक 10, दुई पचे 15। अब गुरुजी आप सुनावा। बस इहे तू पहाड़े सुनउबे, अबहीं 10वीं तक पहुँच जाबे, तोहरे कुछो नहीं आए। बैठा, एक से एक लड़किया है यहाँ। जय भगवान। No, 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 no. तू नहीं कह रहा हो? हम तो कुछु ना ला है, हमरे घर वाली समनवा ला रहे हैं। कितबिया नहीं कह रहा? गुरुजी, चीनी ला है। चीनी? हाँ। इहे चीनी चंडालिन लइके आउबे तू? लिया, खात जा पूरा जन। शरबत घोर दे सर जी। अब्बे शरबत हम घोराए दी, चार ठी नेबुओ कटाए दी, तोहे सब चीनी लइके आउबे, अब क्यों बर्तन भड़िया लइके आउबे। रहाय दे गुरुजी, का से ना ला है, लेकिन हम याद कइके आ है आज कुल चीज। हाँ, हमें लागे तू बहुत होनहार लड़किया है यही विद्यालय के। चला ठीक बा, अब्बे बताइत है। अबहिन कहिन कमीना सर जी, अबहिन होनहार लड़कियन का बतावत है। एकर निक्के बांध गठिया के धइ लेना, घरहू में कूटा जाबे। क्यों पढ़े अइहैं, चीनी लइके अइहैं। अब्बे जात है बेच के पूजा उजा खाई ले। ई का कही दे? का खाई लेबे? का खाई लेबे? कुछ ना, कुछ ना। का खाई लेबे? कुछ ना। गुरुजी सिगरेट पियत है। का रे बे, सिगरेट पियत ही? कब ये देखे रही है? हम बर्तन माज के आवत रहे तो देखे वहीं कोने घरे पियत रहे। तो का करे, तू पढ़े चली जाओ रिची, बर्तने भड़िया माजे हो तू। अम्मी चली गई खेते। तू चली गया हो, तू रिची नहीं रहो, तो घासे वास अम्मी के साथे बहवाई। अच्छा, कुछ सवाल ववाल करे जा। पहले तोहरे सबके सवाल से हम परेशान हई। केहू किताब निकाल के कहत है चीनी लेके आई है, और केहू बर्तन धोत धोत स्कूल आई गए है, हाथों गोड़ ना धोए है। पहले स्कूल के मास्टर रहा? हम। तू खड़ा हो, खड़ा हो, तू खड़ा हो। मास्टर रहे कि मानीटर रहे? मास्टर, मॉनिटर। हाँ, तो बैठा फिर ना, अब जान ले कि जौन जौन छड़ी मारब ना कि जाए के अपने घरे न पहुँच जाबे। चला, खड़ा हो। ई का लिखा बा? खड़ा ना हो, बैठे बैठे। हाँ, तो ठीक बाटे। एक बार सबका पढ़ावा, बहुत होनहार है, पढ़ावा सबका। हे भैया, ई का बा? हटे बाटी के। फिर से, फिर से, फिर से। तोरे ना आवत, ऐसा ना है। चाँद। चाँद। का। का। कुर्ता। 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 फिर कहा था कुत्ता? तब का कही? हटकर बैठा चाँद एक दिन। हटकर बैठा चाँद एक दिन रोने लगा वो। ये लड़कियां हैं कि बदतमीज हैं कुल। माता से यह बोला। माता से नहीं बोला। अच्छा, तू सब किताब उताब आपन लइ ले, पढ़त जा। तू बहुत सही लड़किया हम्मे लागत है, स्कूल में तू आपन नाम रोशन करबे। स्कूल में ना, पूरा सुल्तानपुर जिला भरन तू आपन नाम रोशन कइ देबे, हम्मे पता बा। अच्छा, एक ठे सवाल पूछी, बतउबे? बतावा। दुनिया का सबसे बड़ा साइंटिस्ट कौन है? डॉक्टर झटका। ये कहाँ से आ रहे हो, बता देता। तो डॉक्टर झटका के रहे हैं? मोटू पतलू में की जो डॉक्टर झटका। मैं लाए थी लड़का मोटू पतलू देखा था। दुनिया के सबसे बड़ा साइंटिस्ट यानी वैज्ञानिक, एके मतलब डॉक्टर झटका रहे हैं? अच्छा, लेकिन आज के बाद जौन बा, जौन पढ़ा, ढंग पढ़ा। दुनिया के सबसे बड़ा वैज्ञानिक या साइंटिस्ट रहे हैं गोगिलाना मार्कोनी। अच्छा। बाबा क्या? गोगिलाना मार्कोनी, जेके 1937 में हार्ट अटैक से मर गए। हाँ, मर गए हार्ट अटैक से, मर नाहीं गए, मृत्यु होइ गए। अच्छा। अच्छा, दूसरा सवाल, दुनिया का सबसे बड़ा हीरो? मोटू पतलू। कवन मास्टर है पढ़ाए गए हैं लड़कन का, इन्हन के जिंदगी बर्बाद होइ जाए, इन्हन के साथे हमरो जिंदगी बर्बाद होइ जाए। सात जन्म से मास्टर हमें पढ़ावत हैं, लेकिन आज तक का हमें केउ पढ़ाए ना पाए। तू ही एक मास्टर है यार। अरे भैया, का बताई, हम तोहरे माई बाप का गोड़ धरत है यही लागे कि तुम्हें ऐसा जौन लड़कियां पैदा कर दे हैं यहाँ इंडिया में। अच्छा, पूछा, पूछा सवाल, इतना अच्छा अच्छा सवाल बताओ। दुनिया के सबसे बड़ा हीरो मोटू पतलू बतावत हा। लेकिन दुनिया के सबसे बड़ा हीरो सुल्तान कोसिन नाम है। अच्छा। का नाम है? सुल्तान कपली। सुल्तान कोसिन। सुल्तान कोलिकिन। तू पढ़े आवत है, हैं? और का? तो का मारता है? कुछ बतउबे तबे तो सही, एक्को बताए है, कहूँ मोटू पतलू बतउबे, कहूँ डॉक्टर झटका, और कहूँ बकरी चरावत रहबे। ई कुल पढ़ाई होत है? बेइज्जती जिन करवाओ मास्टर, कबहूँ बकरी चराए ना है हम। तू तो देखत है हम, गोरू चरवाहा पता नहीं कहाँ। अच्छा, लास्ट सवाल पूछत है। पूछा। सबसे बड़ा पुलिस अधिकारी का नाम होत है? चिंगम सर। सही जवाब। इनका ही देखा, दिन भर बर्तन मजिहे, सही जवाब बा, कुछ आवत जात है ये ना है। सबसे बड़ा पुलिस अफसर डीजीपी होते हैं। बाबा। चिंगम सर हैं। मौ देखे रहे। तबे हम जानत हई, ये स्कूल में जे मास्टर आए होइहें, उन्हों सनक के आधा पगला के चला गए होइहें। हमहू के हमने पगलवाई देइहें लागत बा। अच्छा ठीक बा, लावा सबके काम देई। ले, हमहू काम दे। तोहार काम, एक बाल्टी पानी लावा। एक बाल्टी? ले, एक आध कई के आऊ, और बर्तन माजे में ना भिड़ाऊ। ले, हमहू को दे कमवा। तू दे भाई कमवा। ABCD याद करेगा। तू ABCD पढ़त रह जा, जा। ले, दूसरा पाठ तू याद कई के आया। सर जी, हम अपन काम पूर कई के आए हैं। Sunday, Monday, Tuesday. ई राजू, वेडनेसडे उल्टा लिखे अहा। तो पागल डे लिखे चाहिए ना, सबसे सही। क्या है तू? हैं? तब का होई, क्या ना होई? है? ले, तू एका सीधा कई के आया। अब तू चीनी लेके आया है? चीनी ना होय, अगर ये अम्मा पानी में घोर देबे ना, शरबत बन जात। हाँ, शरबत तो बन जात है, लेकिन यहाँ से जब चीनी लाया ना, तो एक बाल्टी तू पानी भर के ले आया। तोहका के कहाँ नाव लिखाई दी सिंह? पैसा दे के पढ़त हई। तो देखत हई, पैसा दे के पढ़त है। ठीक बा, हम जात हई, बिहान कुल याद कई के आया। ना तोहरे सबका ऊ मार मारब ना, याद आई जाए नानी माई कुल। ऐसे पढ़ाई होत है। गुरुजी जाता है, नमस्ते। नमस्ते। गुरुजी तो ऐसे पढ़त जा। गुड़ खाए सस्ते। जा अपने रास्ते। गुरुजी बहुत दुष्ट हैं, तोका बहुत। क से कबूतर। क से कबूतर। घ से घर। घ से घर। न से नलका। न से नलका। हम ना पढ़ाउब, गुरुजी अइहैं हम बताउब। यस पढ़ाई जात तोरे सबका, यस नाय। पंडित जी, पंडित जी गुड़ खाब्या, मारा बंदुकिया से उड़ी जाब्या। सही कहे। No, no. पढ़े है ना से। तुमको अब मारब 2 घंटा अब। हम तो रोवे लागब। हाँ, तो का मनई हंसत मार खाए पे? तो कया है। ए भैया, एक दार गाना सुना तो बहुत निक बा। अब ना सुनाई। ओका ना पढ़ा, हम बताई का पढ़ा? ये ले। तो याद कराई देते कहीं। इहे पढ़ा, तू पहले मॉनिटर रहा है। इंग्लिशिया हमरे ना आवत। ले, हिंदी पढ़ के सुना। कहानी के सब जने तू दा जा बोला का छी माँ, ऐसे कहा थी इंग्लिशिया में। ला तू तब एक पढ़ के बता, एक हमका। ए भैया, ये मोर का पढ़। ये तो इंग्लिश की है। अच्छा, ले हिंदी ले पढ़, अच्छा। सामाजिक विज्ञान। अरे भूगोल या सामाजिक विज्ञान ना है। ए भैया, ये राम लक्ष्मण और सीता वाला और हिनोना वाला पढ़ा देता। इकाई। दहाई। इकाई। सैकड़ा। काई। हम ना पढ़े, जा। आज हम मास्टर रहब। ये इनका कुर्सी जवन बा ना, बहुत उल्टा है। पढ़त जा लड़कियों। पढ़ावा। पढ़त जा। क से? क से कमल। क से केकड़हा। क से कमल न केकड़हा। क से कचुआ हो, केचुआ। केचुआ ना हो। का होत है? जौन ऐसे पनिया में चलत ही, मोट मोट रहत ही, ईंटो वाला मारा तबो ना फूटती। अच्छा, अच्छा, आज अपने अम्मी से जा पूछब। के नाम सही सही केचुआ ना हो, खेचुही, खेचुही। अच्छा। पढ़त जा। ख से। अंडा। अंडा परे? नहीं, टटूटर परे। टटूटर ना परे। हाँ। ख से खिलाड़ी पड़े। गुरुजी के बहुत आवत है, ऐसे बढ़िया आके गुरुजी कहूँ चला जाते न, नहीं रोज रोज होते न तब। नहीं, अकेले के लगता है। और का? नहीं, गुरुजी ग से। केचुआ बन के चली है। ग से गाय, गाय दूध देती है। लेकिन घोड़वा होती है। नहीं, घड़ा हो, घड़े में। ग से घोड़ा होत है। गदहा सर जी। ग से गेदहा है तू। भाई, तुमका दुई लपड़ मारब। हम तो हंसे लागब। अब मास्टर जी ना है, अब चला सबका छुट्टी है। छुट्टी कइ देबे मास्टर? कई दिन के छुट्टी जानत है? 15 दिन के जानत है। गुरुजी बतावा। का हमार चिनिया उठा ले जात? गुरुजी हम ना जान रहे। सर जी हम बताई का करत है ले जात है? शरबत घोर के पिए ताई गर्मी लागत है। बस तुहिन के घोर के पी लेबा। गुरुजी, छुट्टी कर दिया जाई? अब हाँ, चला, जब तक ले तोरे से बुढ़ा ना जावे, तब तक छुट्टी। चला, घरे चला जा। छुट्टी, मटर भुट्टी, चले घरे। No, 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 no. अब हमहू जाई, मास्टरवा कलमिया धई के ना तो कहे, इन्हें चोर। लो उठा ले, उठाइयो ना। No, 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 no. क्यों उठा ले जा रे मास्टर? क्यों रे?